लाला, बाबू रे, बड़ा होइ जइहैं लाला तो बोझवा ढोइहैं। बाबू रे, पुलुलुलुलुलुलु। बाबू, देख बड़की मम्मी कहत ही बाबू बड़ा होइके बोझवा ढोइहैं, हमार लाला बोझवा ढोइहैं, हमार बाबू बोझवा ढोइहैं। बाबू रे, ए बाबू, एकदम है अपने दादा पड़ा है। हे भौजी लोग, अरे जल्दी से तेल वाला मालिश कइ दियो ना, आओ चली हे। अरे नेता के पेड़वा मा एतना पाकल पाकल कटहर हसाइत लाग है कि काव बतावे। ओ जीजी, चलबू? अरे पकलका कौआ बड़े नीक लागला खाए मा। हाँ रे ललकी, पकलका कौआ नीक तो लागला, लेकिन तो कैसे ठिकाई रे? तै जइही लायक नाई है, सौरिहा लड़िका तोरे है। अरे जीजी, तो सौरिहा लड़िका है तो का कुछ खा पिए छोड़ दिया? दखिनहा का बोलाई लियो, लड़िका लइके नीचे बैठा हमार खेलिहैं, और हम हुआँ दतुला बहिनी चढ़ के तूरब। हे भौजी लोग, जानत हियो, कल्हिया ई ऐसे छोट कइया के पौआ का हमरे मुड़वे के लगा लटकत रहा, एतना नजदीक है पेड़वा कि हथवे से तूर लिए लड़िके। जौन जौन नजदीकवा रहा, कुल नेता तुरवाइ लिहिन कल्हिया। एक ठो मनो भुला छोड़ दिए रहे, तो ओका कल्हिया हथवा से हम तूरियन। और तूर के भौजी रहियम खाए डारेन, एतना बढ़िया रहा। अरे, एक पौआ का रहा और 10 कोवा रहा हमा। अरे, उनके कोवा खाल हम जानी था दादा, नेता के पेड़े का कटहरे कोवा बड़ा मीठ होता है। एक सलिया रे, ना जानती, एक सलिया हमहू चोराए रहन, अकेले रहन, वहां से घास काट के लौटत रहन, अब केहू रहे नाई, अब पाकल पाकल लटकत रहा, अब बहिनी लाग लालच, बस हंसिया भाग मारन गिरा कट के घप से, बस वही झउआ में धइ लिहन और ऊपर से घसिया छितराई दिहन। अउ आयन बहिनी, अउ संझा का पूड़ी बनाएन रिया, अउ कोवा पूड़ी एतना मौज आए खात। अरे बूढ़ा पूछे लागी, झिनकुआ के बप्पा पूछे लागे कि तो नेता के घर का कोवा देखात है। जब खाएन उनके लोग, तो हम कहन, "भागो दादा, बिकाए आए रहा, घसिया काट के लौटत रहन, 100 रुपया बेलौजिया में धरे रहन, वही तुरंत खरीद लिहन।" ए, हउआ दखिनहो भौजी आवत ही। वाह रे दतुला बहिनी, डलफे पर चढ़ी का बैठी ही, ये मोरी मैया, कच्ची गरी धरे ही हो, लौटू खाइत। अरे भौजी, अरे हमरे सखी दिही हाँ, तो अकेले थोड़ो ना खा ले, तोहरे लोग का दिया। कच्ची गरिया उनका लाग नाई है, खेतवा कलंगिया ढेर को लहसैतिया पेड़वा मा। हाँ, लाग तो हइये है। बाबू, हे भैया, लाला, बाबू रे, बैठ रे दखिनहिया, बैठ तो एक ठो बात बताई। या ललका जीजी, ई जवा सीन का पूरा सेटा लगैबू लाला के? करुआ के तेलवा मा आदि वादि चुराई देतियो, जवाइन अवाइन कुल, अउ तेलवा ज्यादा फायदा करत मलिशिया करतियो। ई जवा सीन अवा सीन ना लगाओ। अरे पिंकिया का पापा कहत है, यह कुल लगाओ। अरे लगाओ रे, पूरा दुनियावा अभी यह कुल लगावत है। दखिनहिया तो औरो। अच्छा बतिया बताओ, का कहबे रहू बैठायो है? हाँ सुन, यह कहबे रहन ना दखिनहिया, आओ चली रे, नेता के पेड़वा मा कटहरवा सैतिया पाक है। तो यह सैतिया पकबे कराला, तब कौने सैतिया में पाकत, कौनो नई बात है, यह सैतिया तो पाकत है हर साल। अरे दतुला बहिनी कहती हैं कि जौन पाक पाक लटका है, नकचरवा नकचरवा जौन रहा कलिया कुल तुराई लिहिन, और एक पौआ का एक ठो लटकत रहा, वका दतुला बहिनी तूरी का, और रहियम खाए डाली, 10 ठौरा कोवा रहा, और कहत ही बड़े मीठा है। आ जीजी, तुहू तो जानत हो कि नेता के पेड़े का कटहर कोवा बड़ा मीठ होता है, तो कौनो ही नई बात हो जीजी। अरे तो यही कुल के नाते तो बताई था तोका पूरी बतिया। आ चली रे, चली, बड़ा बढ़िया चानस है। तो भाऊ तीन जनी में कैसे पटरी आई? अरे कम से कम दुई जनी पेड़े पे चढ़ाए, एक जनी उठा उठा बीना है और एक जनी राह देखाए, कम से कम चार जनी तो चाहबे करी। अरे तो हम हई नहीं, हम लेके चार होइ जाबू। अरे ये तू ललका जीजी, अरे दादा, 4 दिन का सौरिहा लड़िका लइके तू जाबू पाकल कटहर चोरावे? का सुन के हवा होइ गई, सौरिहा लड़िका अभी 6 महीना छोटे रही, तो 6 महीना कुछ खाबे पीबे नहीं करबे करे नाते। आ दादा, सुन के हवा होए वाली बतिये है। अब कहूँ लगहर सगहर लाग जाए, इतना सुंदर लड़िका है, मने मुड़वा देखो कैसे गुआला काहे टिकरे टिकरे ताकत है। बहिनी हो बाऊ, अगर चले ख तो पहिले सोच समझ लिहो, नाहीं तो बूढ़ा उढ़ा सुनिहे दादा तो यह कहिहे कि नाने भोने पत्थर दूब जाम है। एक ठो बिटिया रही, ओकरे बाद नोखे मा एक ठो बेटवा पाए हुआ ललका जीजी। अनाड़ी वाला, नादानी वाला काम नाई करे ख है। सोच समझ लिहो दादा, तब चलो। सुनी थोड़ी कटहरा पेड़वा चुरैलियो रहली। जाओ दखिनहा भौजी, चोरवन का एक एक टॉपिक पकड़ाई देलू। कटहरे पर कटहर तुरत पकड़ ले, इस चुरैल वीडियो परे लागी। हमरे ही वीडियो में टॉपिक मिल जाला सबका, घुसर घुसर चोरवे हसैतिया फिन वीडियो डारे लागे। दुई तीन जनी तो मनो डरवाए, डरानी बाटी, बाकी तो कुल डारे लागे फिन से। क्या ललकी, अच्छा बता चले ख कि नाई रे? अच्छा चलो जीजी, हमार तो और कुछ अब खाए का मन है नाई कहा था, जब से पाकल कटहर का नाव सुन लिहन। चलब चाहे जमन हुए। हे दखिनहा, तू लड़िका लइका हमार पेड़े तरे बैठ कर राह देखो। चलो तब तो नीका है, लड़िका देखा करब, राह देखा करब। हे जीजी, तब रुकी जा, झट्ट से अपने पिंटुआ के तेलवा मालिश कर दी। हाँ, हाँ, कर जल्दी। तनिक चुम्मवा दे दे लाला ता, तनिक चुम्मवा दे दे। बहुत मीठ चुम्मा है लाला क हमरे। ए, हाँ, गिरा तो निचवा हो, फूटि के छितराइ गा। अहि रे दादा, भले हमरे लड़िकउ के ऊपरा नाई गिरा, देखत हो जिज्जी। हमारो बहिनी निहायत मनई ही दतुला बहिनी, मने बताओ लड़िका तनिक भर बचा है। मने बताओ, अब्बा लाला क टकलवे फूटि जात। जाओ, ये तो सही बात है दतुला बहिनी, तोहरे अकिल बुद्ध नाई है दादा। अब्बे रिस लगवइहैं तो हम कूदि के चली आए भुइयाँ। अरे का भौजी लोग, एक ओर से हमहीं बोले लागी सब जनी। मने दादा उ पाकि गए रहा एतना कि हथवा से सरकत रहा। मारो बहाना, मारो। ओ हरियन के ओरिया का आधा कचरा अभी सुद्धे नाई पाके, हरिया तो कुल पाक हो। कह दिया खाओ, जेठानी हमरे यह डारी से वह डारी कूदि के बनरवन से पकड़वाइ दिहैं। न जानी कैसे ये चली आई सूंघत सूंघत, कैसे जानि गई। अरे कैसे जानि गएन, जब घर से डरियाए लागी तो बड़की जिज्जी हमहूँ क सनकार लिहे रही, तब हम जानि गएन कि चले के कहूँ वारदात करे। अच्छा तूर, तूर ये तूर ये कुल मिली। तो नरे संभाल के गिराए भाई, लड़िका के चोट ना लागे पावे, हाँ? ओकरे बाद में हम उठा उठा धरी। ए, हाँ, एक ठो तो हम गिरान। ये दखिनहिया, खाली लड़िकवे का मुँह निहारत ना रहि जाए, यहरो वहर ताका करे, ना केउ आइ जाए परे। हे बाऊ, हमरे लड़िका के मुँह ना निहरिहैं, राही देखिहैं तो हम उतरि आइत है दादा, हमार जीव हमरे लड़िका में लाग है। आ जाओ जिज्जी, तुहूँ जौन मेर का करे लड़िको और महतारी के चढ़ाइ दिहु पेड़े पर। ललका जिज्जी के तो जीव लाग है अपने लड़िका मा, जान परत है कि हम नाई मुहाइत है, नाई नीक से ओकर ख्याल कर पइबे। सही कहे दखिनहिया, उनका आधा जीव लड़िका में लाग है। आवो है ललका जिज्जी, नाई विश्वास है दादा, लड़िका पकड़ के आपन बैठो, हम चढ़ी। हाँ तो लेकिन एक शर्त है ललका, जान लो कि रहियो देखे का, खाली लड़िकवे नाई निहारे का। तब और का, ई नाई खाली लड़िका के मुँह निहारो और केउ आइ जा पकड़ि आओ। अरे दादा का होई हो, अरे हो देखो जैसे बहिनी आवत है नेता। ए हाँ भौजी नेता हुआ दादा, हम जाइत है भौजी, नेता हुआ, अरे ददई। देखियो जान बचा के दतुला बहिनी भाग गई दादा, बड़ी होशियार ही। भागो दादा, वो बा परे होई। लियो ले, हो देखो हो, दखिनहिया, तोर जेठनियो भाग गई रे। आ जिज्जी सभै बड़ी होशियार निकरी। अरे दादा जिज्जी, अबहियो करिहइयाँ पिराए लागत है, कैसे उतरी हम? कवन हुआ रे? कवन तूरत है कटहरवा? हाय रे दादा, सही नेता रहे। आहा, ई तो सौरी में से आया कटहर तूर जात हमरे पेड़े में से। काहे देख कहौआ होइ गई हो? अरे नेता, चोरी नाई करा गा है। ओहो रे निरहू खानदान के मेहरारू। चोरी नाई करा गा है नेता। देखता हौआ होए होए गई हो, चोरी नाई करा गा है नेता। आय, अरे, ई का रे, ई नेता के कटहरो पेड़ो के तरह तुमहन का करत हो? हाँ, अध पक्का हो जो खूब। इतनी दीदा के चप्परी तू देखाती हो, समनवै तूर के गिरायू। नहीं नेता, हथवा तनिक भर लागना सम होत रहन, बस गिर गए। अच्छा, गुलाबे के फूल हुआ कि तनिक भर हाथ लागे तो झरि जाई। का रे मोटकी, ई कवन डरामा होत है रे? अम्मा हो, केहू ओरी चोरी नाई करे आए रहा। ललका जिज्जी के लड़िका कही भा कि तनिक चलो बाहरे का हवा बयार खवाए लाओ। तो आवल गए रहा यही हवा बयार खवावे, यतने अम्मा कहूँ पाकि का महकत रहा। हाँ अम्मा, अब आगे का बात हमसे सुनो, बड़की जिज्जी से नाई। तब जब अम्मा पाकि का कटहरवा महके लाग, हमरे लोग के नकिया मा घुसरे लाग महकिया। तो यतने अम्मा दखिनहा कही, हे देखो आधा पाक आधा सरा है, सोनिहार खाई ली। हाँ, तब आधा बात हमसे सुनो अब अम्मा। तो हम ई कहि दिहनी कि ए ललकी, तनिक चढ़ी के, अउ उहे जौन पाक है अउ सरत बाय, आखिर सोनिहार खाई ली अउ गिराई दे, अब आ चली नेता के यहाँ पूछ लिया जाए कि अगर लिए तो ठीक है, नहीं गड़हा म बहाई दी। भागो दादा, हम आपन लड़िका देखी पहिले। लाला, लाला रे। ओहो निरहुक मेहरारू, एतना बहाना मारत हू तू, खाए के शौक हो तो मंगा के खा लो बाजारी से, मने चोरी करबू हमरे अम्मा तू। हाय रे दादा, अरे हे नेता, थोरे के टंकरवल मारे हो, बताई देत हई, मार देम ना लाला, हमरे अम्मा हरदम कहत हौ। तब जेकर मेहरारू हुओ, तेकर मेहरारू ना कहब, तब केकर कहब? ए नेता हे, तनिक हमरे वर मुँह करो तो। लाला चुम्मा दे दे। बहुत मीठ चुम्मा है हमरे लाला के। अइसन है नेता, तोहसे यक्को पेड़ हमरे कम नाई है बगिया मा। तू हमरे पतोहन का चोरी लगावत हौ। बस यतने जान लो कि तहार यही महीना में पाकी जात है, हमार अगले महीना में पाकी। आज हमरे एक्को पेड़ ना होत और हमरे पतोहन का चोर तू कहते हो तो हम कुछ नाई बोलित। जब हमरे घरा अछत कीन हमरे पतोहियन का तू लगावत हौ। या ललकी दखिनहिया, आज बूढ़ा मूड मा ही रे, हमरे लोग के ओर से लाग गई। हाँ जिज्जी, वह तो सोचित है। तो कहो दादा, आई गई बूढ़ा करे। या अम्मा, ऐसे या नाई ठीक है। अगले साल इनके पक्ष मा अपने घर का केहू वोटे में खड़ा हुए। अच्छा, हमरे पक्ष मा केहू का वोटे में खड़ियाइ देबू अपने घर के तो चोरिया छोड़ देबू का? सुनउ, सुनउ, यार देखो नेता, जब तुहसे कुछ कम होत तो कहते हो। वोट दे दे जितावा गा है, 40 वोट से जीता रहो प्रधान जी, और 40 परिवार हमरे घर मा है। अब तू ही सोच लियो कि 40 परिवार इनके घर है तो 40 वोटवा से खाली जीता रहो कि नाई, तो आखिर के जिताए रहा? हमरे ही घर मनइये। अब्बे हमरे घर का अगर केहू खड़ा भय होत तो तहार चलिसो वटवा काट उठा तो हमरे ही घर मनइया जीतता है। अब तू नेता उहे चाहत हो कि तू खड़ा हुआ तो तहार वोट काटे करती हमरे निरहुओ खड़ा हुए। अब का होई, अपना फंस गयान अपने जाल मा। हम्मे खूब पता है तोहरे घर का एक वोट हम्मे नाय मिलत। ओ देखो, मने देखा वखा तू हमारी का, तब तोहरे विश्वास परत। जाओ, जाओ, जवन तूरियो लई जाओ, हम्मे मेहररुआ बवाले में फंसही का नाई है। रहब यहाँ तो बतिये बढ़ी ढेर। हैं, जान परत है मेघा अटका है गटइया मा, खेखारत है। अरे, तोहरे आ रही चोरावे? आ जाओ अम्मा, मने तुहा है विश्वास कि अभी हम चार दिन का सौरिहा लड़िका लइके यहाँ चले आए होइत केहू कटहर चोरावे? हाँ अम्मा, अरे कहाई दियो नेता का, नेता हमरे घर के परिवारन का देखी के शुरुए से जरत है। मने बताओ तनी कहीं छहाए लगा गए, तो ना कहत तोर तोर गिरावत ही। ललका जिज्जी पेड़वा पर बैठ गई, कहीं तनिक करिहइया वही पेड़वा पर डरिया पकड़ के सोझ कली, बहुत पिरात है। तनिक भर उनका हाथ लाग, उनके समनवे गिरा घप्प से। ऐसा ललका जिज्जी का जैसा से हथवा लागत गए, तैसा से पटर पटर है अपना कटहरवा गिरत गए। तब और का अम्मा, मन के कटहरे में जान है ये नहीं है। अच्छा सुन, इतने दूरे सौरिहा लड़िका लइके तोहरे लगे चली आ रही हूँ, लइके चलो लड़िका घरे और तनिक भर कुचरी का फुचरा, चुआकर, मरचा और वारी का और जार दियो तो तनिक नजर कुजर लगहर सगहर जरि जाए। हाँ अम्मा, चली था, जाई था। तोन्हरे जाओ, हम ऐसा नाय मानब, हम नेता के घर तक जाई था अब्बा। आए देव अम्मा, ना जाओ, बात का बतंगड़ बनावे, गाँव भरे में होई कि दादा तूरे गए रही। तो चुपाई मार के उनका जतना यहाँ परा है कुल छोड़ के चलो, यक्को लइका घरे जाए के नाई है। नहीं अम्मा, केहू ना लइका जइहा दादा, लइका जाब हमरे लोग कहिया कहिया निहायत दलिद्दरिन रही। हाँ, परा रहे उनका कटहरे कोवा उनके छप्पर पर।